लगावत है, हाँ? जल्दी जल्दी तेल लगाइ के बार बना, हैं? हाँ अम्मा, लगाइत है, काहे तू गुस्सात हो, इतना चिड़चिड़ात हो? ऐसे तोर कमवे रहत है, 1 घंटा तू तेल लगाए बैठी हो, बार बनावे। अरे मोटका, मिठाई खियाओ सबका, मिठाई, गांव भर का ही मिठाई खियाओ, हलवा, पूड़ी, खीर कुल बनाओ। आज बहुत खुशखबरी है, बहुत ज्यादा खुशखबरी है। ए, कैसन खुशखबरी होई गई? का होई गई? हाँ, केकर बुढ़ापा में तोहरे नौकरी लग गई? इतना खुश है, दांत फाड़े हो। बार बन गए अम्मा, बन गए बार। हाँ, ये कैसन खुशखबरी बाऊ, हमहू बताई दियो, हमहू बताई दो बाऊ। अरे बिटिया, ते पास भई गए बीएससी में, पूरा स्कूल टॉप किए है ते, सबसे हाईएस्ट नंबर आया है। सही बाऊ, हम पास होई गए बहुत ही अच्छे नंबर से, बहुत ही अच्छा। अम्मा देख, हम पास होई गए, हम पास होई गए नहीं अम्मा। चलो, बहुत खुशखबरी होई गया, बहुत खुश होली हो बाप बिटिया दोनों जनो। हाँ, अब चलो चौका बर्तन करो, अब तहार पढ़े के उम्र चला गा, बहुत पढ़ ली हो तू। हाँ, अब चलो तहार शादी ब्याह होई, जौने हमहू छुट्टी मिले, हमहू जीवन अच्छे से व्यतीत करी। हाँ, टेंशन लगा रहा थी, और ज्यादा उम्र हो जाता तो ब्याह हुआ हुआ तो नहीं। अरे मोटका, का तू कहत हिउ? हाँ, हमार बिटिया जौन चाही तौन अपने बिटिया के करवाइब। हाँ। अरे बुढ़ौतिया तक है, अब तक चैला ना रख उठी, बड़ा मेहनतिये करत रही जाबे। अब तहार उम्र नाई बाटे मेहनत कई के पढ़ावे कई। हाँ, तनी हमरहू बारे में सोचा, हमार का होई? हाँ, अब बहुत होई गए, अब इनका शादी ब्याह कराओ। अबहिन हम शादी वादी नाई करबे अम्मा, अबहिन हम पढ़ब। तहार मार्कशीट जराई के फूक देबे, जान लियो। हाँ, अब पढ़बू ना, अब तहार शादी ब्याह होई। हाँ, अब अपने घरे जाबू, वहीं पढ़ियो। ज्यादा उम्र हो जाई, तहीं छाती पे मूंग दलबू, बियाह होई नाई। हाँ, कहाँ जाबे हम भटकई, कहाँ से दहेज लइके आइब? जितना तुम्हें पढ़ावे, अब उतना दहेज बटोरे। हाँ, तुम्हें इतना पढ़ाए है, अगर अबकी दहेज बटोरे होतिन, तो काव से काव बियाह अच्छे से कई दिए होतिन। हाँ, अब उमरिया भर पढ़बे करबू, अब हमरे लोग के बख्श देव। हाँ, हमार तो जिंदगी बेकार होई गई, ई दूजा बियाह कई कई। हाँ, उम्र इनका इतना, हमार इतना कम। अब बताओ ले, हमार कैसे बीती? यही के नाते हमरो खातिन कुछ जिए खाए खातिन रहे देव। हाँ, और जौन है अब शादी बियाह तार होई, अब अंजू का बाऊ अब शादी बियाह हेरो इनके। हाँ, जिंदगी भर पढ़बई करी हैं ये, भतार काटो नहीं तई। ए बच्ची, बुरा ना माने, हाँ, अपने माई के बात के तनको बुरा ना माने, तोहर महतारी हो, हैं? और शादी ब्याह सोचत ही कि शादी ब्याह समय से होइ जाए, हाँ। हम गुस्साने नाई है बाऊ, माई के बात के हमें तनको बुरा नाई लागे, तनको नाई बुरा लागे। हाँ, अब जौन मर्जी कहे तोरे लोग के, उ करो, हम रोकब नाई, हाँ। जब माई के इहे पसंद है कि शादी ब्याह कइल जाए, तब अब हेरो शादी ब्याह। अब बाऊ हम कुछ कहब नाई। चलो ठीक है बिटिया, जैसे कहा तू तैसे हुई। ऐसे आप लोग वीडियो में बने रहिए और देखते रहिए अंजू का सपना पूरा होता है कि शादी क्या होता है, क्या होता है इसकी ज़िंदगी में। तो प्लीज़ आप लोग कहीं जाइएगा नहीं, वीडियो में ऐसे बने रहिएगा। और जो अभी तक सब्सक्राइब नहीं किए हैं वो चैनल को सब्सक्राइब कर लेंगे और हमारा वीडियो ज़रूर से ज़रूर देखें, पूरा लास्ट तक देखिए, तब आपको समझ में आएगा। तो भाई साहब, हम आपको बता दे रहे हैं, ये हमारे बड़े भाई हैं और हम इनके छोटे भाई हैं और अपनी भतीजी के लिए हम रिश्ता लेके आए हैं। देखा भैया, हम बहुत साफ साफ बात करीत है। हाँ, हमें ई बताओ कि कुल ठीक है, ई लड़की के बाप हो, तू चाचा हो, ई कुल ठीक ठाक है। हमें ई बताओ कि लड़की दहेज केतना देबो? अरे भाई साहब, कैसन बात करत हिन? हमरे बिटिया की देख लो, डॉक्यूमेंट कुल देख लो। हमार बिटिया टॉप किए है, देखो 10 में टॉप किए है, इंटर में टॉप किए है, बीएससी में टॉप किए है, कुल देखो तो। भाई साहब, इम हमरे बिटिया फोटो भी है, देखो हमार बिटिया लाखों में एक है एकदम। ऐसा ना भाई साहब, कहे के साफ बात कि आजकल डॉक्यूमेंट से कुछ नहीं होत और खूबसूरती से कुछ नहीं होत है। दहेज बताओ, दहेज कितना दे पैबो? हमें 4 लाख रुपया दहेज चाही, तो अगर मंजूर हो तो रिश्ता पक्का हो, और नहीं तो भाई कौनो बात नहीं। ऐसा है भाई साहब कि हम रिश्ता नहीं कर सकित, हम दहेजे पे अपने बिटिया के बेच नहीं सकित। हाँ, हम अपने बिटिया के इतना पढ़ाए हैं, हमरे बिटिया के बहुत अच्छा बियाह हो जाए। चलो रामू, चलो यहाँ से। सही बात है, आप कैसी बात कर रहे हैं? आप जानिए कि एक आप करोड़ों का हीरा खो दे रहे हैं, हमारी भतीजी लाखों में एक है। अरे जाओ भैया, जाओ, जाओ, हमरे बेटो के 72 लड़की मिली है और तोहरे लड़की के 72 लड़के मिली हैं। अगर मंजूर हो तो बियाह तय है, नहीं तो कौनो बात नहीं, जाते बने। ऐसा ना रामू, चलो, हम यहाँ घरे बियाह ही नहीं करे खाई, यहाँ दहेज के पुजारी खाली हैं। हाँ, यहाँ लड़की का सुंदरता, लड़की गुणवान है और पढ़ाई लिखाई कुछ मायने ना रखे। चलो रामू। अरे मोटकी, का भाई, लड़का देखे गए हैं? हाँ अम्मा, गए हैं देखे, लेकिन अब पसंद आ जाए तब की बात है। अब कही बाबा जिज्जी कहब तो सब कहिए कि कहानी बिकाई। बताओ, इतना पढ़ाई लिखाई लिए हैं लड़की के कि बियाहो हो में दुश्वार हो जाई। हाँ, अरे बगलिया अपने जौन सदिया भा है, इतना खोजे पे इतना खोजे तब एक ठो काला कलूटा लड़का पाइन है तब बियाह कीन है। पढ़ावत पढ़ावत जब लड़की की उम्र ज्यादा हो जाए तब बियाह कैसे होई? हाँ, और बताओ, अब भैया बैठाए रह गइन, पढ़ावत रह गइन, तब ई, तब ऊ, तब ऊ। अब देखो बियाह कैसे होई। अरे हम तो बोली नहीं सकी, त कुछ बोलब तो यह कहिए सौतेली महतारी हुई। हाँ, तो यही के नाते अब जौन सबका सही लागे उहे सब करे, हमसे का लेना देना है। अब बियाह तय हो जाए तो ठीक है, नहीं होई तब उहो ठीक। डांटत बोलत रहन है, तब कनवा में छेठी पड़ा रहा है, अब करे में रहत। अरे का भय, बताई, बियाह तय नाई भई, 4 लाख रुपया दहेज मांगत रहिन है, यही के नाते बियाह कैंसिल होइ गई। हाँ, कहिन कि हमें दहेज चाही, हमें सर्टिफिकेट और सुंदरता से हमें कुछ नहीं लेना देना है। और हमार बात ना माने, पढ़ावत जाए, पढ़ावत जाए। हाँ, वतना दहेज बटोरे होते न, तो आज दिन कामे आए होत। हाँ, लेकिन अब हेरा बियाह, अब लइका बिटिया का मार्कशीट देखो, अब देखो कौने जुग में बियाह होत है। हाँ, आजकल सुंदरता से और पढ़ाई लिखाई से कौनो मतलब नहीं है, दहेज आजकल चाहिए, दहेज। और जितना पैसा खर्च किया पढ़ाओ, उतना तो दहेज इकट्ठा होइ गया होत। अब पछताओ, पछताए नहीं हो रही। हाँ। अरे तो का भई, एक ठू नाई तय भई, फिर बिहान एक ठू देखे जाबे, हमरे दोस्त एक ठू बताए हैं, और का, एमे कौन परेशानी का बात है? यक्का तो शादी है देखे का रहे ना, ई नाई समझ में आई, दूसर देखब, और का, कौनो हैरानी की बात नाई है। ज्यादा कहा भाई साहब तो ये कहबो कि हमार भाई बहुत बहुत बोलत है, लेकिन जिज्जी पहली बार सही कहत ही, हाँ, कि उतना जितना पैसा खर्च भा पढ़ाई में उतना दहेज आइ गयो, 4 लाख रुपया का कितना इकट्ठा होइ गयो होत, हाँ। ऐसन है ते चुप रहो, अंजू के चाची, ते बहुत बोलत है। अपने बेटवा का ना पढ़ाए होते, गवार बनाए होते। हाँ, जैसा बेटवा वैसे बिटिया। ऐसा ना तोहरे लोग कम बोलो, बेटवा बेटवा या बिटिया बिटिया हुआ थी। हाँ, बेटवा जगह कब्बो बिटिया ले पइहैं? कब्बो ना ले पइहैं। ऐसा ना तोहरे लोग बहस ना करो, अब बिहान फिर हमें जाए के शादी देखई। हाँ, चलो हमार कुर्ता धोती निकाल देइत है, ये धोई प्रेस कर दू, ये पहन के जाबे। हाँ। अब जाओ, जब संभारे कह रहन संभर जाओ, नहीं संभरे रहो। अब हे बुढ़ौती में इतना मेहनत करो, चप्पल खींच जाए। अब पढ़ ले जितना पढ़े के मन कहे। हाँ। एम्मे हमार कौन गलती बा अम्मा? एम्मे हम का करी? एम्मे हम का करी? आ देख लू, कब्बो ये पढ़ाई हमारा आशीर्वाद साबित होइ जाई। हाँ, हमार बियाह तो लोग झूठो करावत हो ना, जब बियाह करे तैयार नहीं। अभी हम पढ़ी थे, हम कौनो तैयारी करीत, नौकरी पाई जाइत, तो हमार बियाह होत ना होत। ऐसा ना अभी ना पढ़ाई भूत नहीं उतरा है। हाँ, इज्जत से चल जाओ घर में, नहीं तो अब देखो का होइ जात है। हाँ, तो ये चलत इतना घर का बुरा हाल होइ जात है। ऐसा ना अंजू माई, बहुत बोले छी, अब ना बोलू। हमरे बिटिया के डांटो ना, हम ये दूसरा देखब, तीसरा देखब, चौथा देखब, हाँ, जब तक नहीं समझ में आई। हाँ। आजकल दहेज इतना ज्यादा भारी पड़ गया है कि लड़की की सुंदरता, पढ़ाई लिखाई, कोई लेना देना, पढ़ाई का कोई महत्व ही नहीं रह गया है। इतना भारी दहेज पड़ गया है, बताइए, हमारे समाज में ये दहेज क्या हो गया है, बेटियों का जिंदगी बर्बाद हो गया है। भाई साहब, एकदम रिश्ता पक्का जानी थे एकदम। हाँ भाई साहब, एकदम पक्का जाने। आज से एक महीना बाद हमरे लोग बारात लेके दुआरी पाई जाब गमगमाए। हाँ, एकदम कुल फाइनल जाने। तब भैया, बहुत बहुत बधाई हो, बिटिया के रिश्ता पक्का होइ गया। हाँ, कहत नाई रहन रामू, हमार बिटिया बहुत गुणवान है। हाँ, हमरे बिटिया के देखत हो कितने अच्छे घर में बियाह तय हुई है। भाई साहब, चलित है, हाँ, राम राम, अब फिर मुलाकात हुई। भाई साहब, राम राम राम। अरे अम्मा, और अंजुक माई, दोनों जनी खातिर बहुत बढ़िया खुशखबरी है। अंजुक बियाह तय होइ गया है, बहुत बढ़िया घर में। हाँ, आज से एक महीना बाद बारात लेके आई है, चलो तैयारी में लग जाओ। चलो भैया, बियाह तो तय होई गया, हम तो डराई गए रहन कि अंजू के हमरे बियाहवे नहीं होई। अरे अंजू, जाए के तैयारी में लग जाओ, शादी तोहार तय होई गई। अब पढ़ाई वढ़ाई कुल कई दो और अब व्यवस्था में लग जाओ, खाली शादी कई। हाँ, आपन कुल शादी व्यवस्था कई लो। हाँ बच्ची, अब शादी की व्यवस्था होइ जाई, एक महीना बाद तुम्हार बारात आई तहार। हाँ, बहुत खुशी की बात है, शादी तय होइ गई। चलो हो अंजुक माई, तुमसे कुछ बतियाए के, चलो। हमरो मंगिया में सिंदूरा भराई, बाजी बाजा बरात हमरो आई, हमरो होई सैया से मेल सखिया, हमहू खेलब हो पीरितिया के खेल सखिया, हमहू खेलब हो पीरितिया के खेल सखिया। तो भाई बहन, जैसा कि आपने देखा, अंजू का रिश्ता तय हो गया, तो क्या आप क्या अनुमान लगा सकते हैं, अंजू की शादी हो जाएगी कि समाज में तो दहेजों के लालची बैठे हैं, वो राक्षस बन के मंडराएंगे? तो भाई बहन, आप लोग वीडियो में बने रहिए और देखिए अंजू की शादी कैसे, किस तरह होती है। तो भाई बहन, आगे आपको देखने का जरूर मिलेगा कि अंजू की शादी कैसे होती है, तो हम आपको पूरा वीडियो दिखाएंगे, हमारी वीडियो में बने रहिए। ओम स्वाहा स्वाहा स्वाहा, दूल्हा सिंदूर लगाए दुल्हन को। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। सात फेरों के सात वचन, प्यारी दुल्हनिया भूले ना जाना। ऐसा है राजू, उठ जाओ, ये शादी नहीं हो सकता है अब। ये लोग बहुत झूठ में किस्म के इंसान हैं। तुरंत उठो, अब ये शादी नहीं हो सकता है। ये लोग कहते कुछ और हैं, करते कुछ और हैं। हाँ, शादी में मैंने कहा था 2 लाख हमको चाहिए नगद, और ये लोग कुछ नहीं दिए। हमारे बाराती को व्यवस्था कुछ नहीं दी, कितना हमारा बदनामी हुआ। उठ जाओ, ये शादी नहीं होगा। अरे भाई साहब, ऐसा ना करे, ऐसा ना करे, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जाई, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जाई, शादी ना तोड़े, ना तोड़े शादी। अरे भाई साहब, ये आप का कहा थी? ये क्यों बारात लेके जाते वापस? ऐसा है कि आप लोग के साथ ऐसा ही होना चाहिए। आप लोग विश्वासघाती इंसान हैं। हमको 2 लाख रुपये मिला नहीं। भाई साहब, लेकिन आप कहे ना रहे हैं कि हमें नगद चाहिए। मैंने आपके भाई से साफ साफ कह दिया था कि हमको 2 लाख रुपए चाहिए। अब आपके भाई नहीं बताए तो उसमें उनकी गलती है, मेरी गलती नहीं है। चलो राजू। ऐसे आप बारात वापस लेके चले जाएंगे? प्लीज मत ले जाइए। ऐसा है अंजू, मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मेरे बाप के आगे मेरा नहीं चलता है। अंजू के माई, वैसे हमार दिमाग खराब है, और ना तू ताना बोल बोल दिमाग खराब, हाँ। क्या जिसके पास दहेज नहीं रहेगा, उनकी बिटिया कँवारी रहेंगी, उनकी शादी नहीं होगी? ये कौन सा इंसाफ है हमारे समाज का? ये नियम ऐसा कौन बना दिया कि दहेज रहेगा तभी शादी होगा, नहीं तो नहीं होगा? क्या हमारे बाप अब दहेज नहीं इकट्ठा कर पाएंगे तो हमारी शादी ही नहीं होगी? इससे बढ़िया है कि शादी ही ना हो। तो भाई बहन, आप लोग देखें कि हमारा समाज कितना गंदा हो चुका है कि बिना दहेज का शादी नहीं करता है। तो ऐसे में अंजू क्या करती है? वो दहेज इकट्ठा करके शादी करेगी कि वो पढ़ लिख के कुछ बनेगी? तो ये वीडियो पूरा देखिए, तभी आपको समझ में आएगा कि होता क्या है। और पूरा वीडियो देखेंगे तभी आपको समझ में आएगा। बाऊ, ए बाऊ, परेशान ना हो। और का करे के हम्मे इतना पढ़ाए हो, हाँ? का करे कई? शादी बियाह करे कई? तो का भा हमार शादी टूट गए? हमें कौनो पछतावा नहीं है। हमें भेज दो शहर पढ़े खातिर, हम तैयारी करब कलेक्ट्री के, हम तैयारी करब बाऊ, हमें भेज दो। ऐसे ना कहूँ ना जाए का, चुप मार के चलो चौका बर्तन करो। अभी तक हमार बात नहीं मानो, तब तोरे लग इतना भोग्यो। चलो इज्जत से घर में बैठो, कहूँ नहीं जाए खाई, चलो खेते में काम करो। ए बाऊ, हाथ जोड़ी थे, हमें इतना पढ़ाए लिखाए हो तू, इतना पढ़ाए लिखाए हो बाऊ, हमें भेज दियो हमें शहर, हमें तैयारी खातिर भेज दो, हम कलेक्ट्री के तैयारी करब बाऊ, हमें भेज दियो। शादी हेर के हमार का केहू शादी भय नहीं ना, तो बाऊ हम इतना पढ़े लिखे है, हमें भेज दियो, हम तैयारी करब। का बिटिया, काउ कही, कुछ दिमाग नाई काम करत है। भेज दो बाऊ, हमें शहर भेज दो। हमार एक ठो सहेली है, वहीं जाब, वहीं तैयारी कर लेब, वो कलेक्टर तैयारी वो करत है। भैया, हमहू सहमत है अंजू के बाती से। आखिर में यहाँ शादी ब्याह ऐसे देख जाए, इतना उधार खुदे होई गवा, टेंट वेंट कुल बुक भय रहा है, यहाँ कर्जा दे जाए, अंजू बिटिया भेज दो तैयारी करे खातिर। ऐसन है कि तू ऐसन रामू बात ना करो, हाँ, और इनके बीच में ना बोलो तू, हाँ, चलो चौका बर्तन करे, पढ़े लिखे नहीं जाइए। हमहू सोचत है अंजू के माई कि भेज दी, यही का करिए बैठ के, शहर भेज दी, यहाँ सब ताना बोली मारी, भेज दी शहर तैयारी करे खातिर। जाओ बिटिया जाओ, तू बैग पैक कर लो, जाके तैयारी करो। तो हम जाए थे बाऊ, अब कुछ बन के तब लौटब घरे, हाँ। जाए थे बाऊ, अब बिना कुछ बने लौटब नाई घरे, हमार चेहरा केउ नाई देखी। गरीबी बहुत बुरी चीज हो। अब मैं अपने बिटिया को अपने से दूर करे के पड़ा, दूर करे के पड़ा। अच्छा देखो, मूड़े हाथ धई के ना रो, तो हमरहू नाम मोटका नाई। हाँ, अपने मन का काम किए हो ना, देखो, बदनामी के सिवा और कुछ मिली नाई। ऐसा ना भौजी, बस हमार बिटिया कोनो बदनामी नाई करी, कुछ बन के आई, देखियो चाहे। अरे भैया, ई केकर गाड़ी हो इतना बड़ी का सुंदर, तो जैसे लागत है कौनो अधिकारी का। अब पता नहीं भैया, हमें तो नहीं पता है। तो जैसा कि भाई बहन आप लोग देखे हैं, जो नए कलेक्टर साहब की पोस्टिंग यहाँ पे हुई है, नई नई कलेक्टर साहिबा, बस उनकी गाड़ी आ चुकी है, बस उनका दर्शन करना शेष है। अभी हम आपको ऐसे हमारे चैनल पे बने रहिए, हम आपको कलेक्टर साहिबा का दर्शन कराते हैं। अरे भाई साहब, के आवत है? हाँ, कैसन भीड़ है? अरे चाचा, आप लोग को नहीं पता है क्या? आप लोग भी साइड हो जाइए, कलेक्टर साहिबा आ रही हैं, अभी नई पोस्टिंग उनकी हुई है। अच्छा, कलेक्टर साहिबा आए वाली हैं? अच्छा, हमार आज बिटियो आए वाली है। अरे, अब आपकी लड़की आ रही होगी ना, अभी रास्ता छोड़ दीजिए, कलेक्टर साहिबा आ रही हैं। भैया, आप लोग के हुए? अरे चाचा, हम लोग मीडिया से आए हैं और कलेक्टर साहब की वो करने, स्वागत करने। तो भाई बहन, जैसा कि आप लोगों ने देखा कि कलेक्टर साहिबा आ चुकी हैं और कलेक्टर साहिबा से हम कुछ बात करना चाहेंगे। अरे, ये का हो शंकर, ये तो तहार बिटियावा हुए, तहार बिटियावा कलेक्टर बन गई। तो मैडम जी, आप क्या बात करना चाहेंगी हम लोग से? आप कलेक्टर बनी, इसका योगदान किसको जाता है, इसका श्रेय किसको आप देना चाहेंगी? देखिए, इसका पूरा श्रेय हमारे बाबूजी को जाता है। हमारे पिताजी नहीं होते तो हम इस मुकाम पे नहीं पहुंचते। हमारे पिताजी मजदूरी करके और बोरा ढो के और हमको पढ़ाए और हमको इस मुकाम पे पहुंचाए और इसमें हमारे बाबूजी का हाथ है। वो दिन आज तक हम भूल नहीं पाए। हमारे बाबूजी रिक्शा चला चला के और बोरा ढोते थे और इतना इतना चले कि उनका चप्पल घिस गया हमको पढ़ाने के चक्कर में। तो सारा श्रेय हमारे बाबूजी को जाता है और हमारे बाबूजी आपके पीछे खड़े हैं। बाबूजी, अपना आशीर्वाद बनाइए। आज आपकी बेटी कलेक्टर बन गई है और आप नहीं होते तो हम कुछ नहीं हो पाते। अरे हमार बिटिया, हमार बिटिया कलेक्टर बन गए। सुन लो हो गांव वाले, हमार बिटिया कलेक्टर बन गए। अरे जिज्जी, हई देखो, ये तो अंजू अपने कलेक्टर बन गई, कलेक्टर। अरे हाँ, देखत हई। अरे ई भाई बहन, हमार बिटिया हो, हमार बिटिया कलेक्टर बन गई। तो जैसा कि आप लोग देखें कि कलेक्टर साहिबा आ चुकी हैं और वो सारा श्रेय अपने पिताजी को दे रही हैं। तो हम लोग अब जा रहे हैं कलेक्टर साहिबा का स्वागत करने। और कलेक्टर साहिबा बहुत ही अच्छी हैं, इनके अंदर कोई शान घमंड नहीं है। तो हम लोग माला पहना के उनका स्वागत करने जा रहे हैं। हमारे मीडिया के भाई लोग, आप लोग से एक रिक्वेस्ट है, निवेदन है कि आप लाए माला स्वागत में, उसके लिए हम बहुत आभारी हैं, लेकिन ये माले का हकदार हम नहीं है, कोई और है, ये हमारे पिताजी हैं, आप उनको पहनाइए। हाँ मैडम जी, एकदम सही, एकदम सही। तो जैसा कि आप लोग ने देखा है कि कलेक्टर साहिबा ने स्वागत किया अपने पिताजी का, वो सारा श्रेय अपने पिताजी को दे रही हैं। अगर बेटी हो तो ऐसे, इसीलिए कहते हैं बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अरे हमार बिटिया, हमहू से मिल ल्यो, कलेक्टर बन के हम्मे ना भुलाई जाओ। देखियो मटका, हमार बिटिया कलेक्टर बन गए। सुनो गाँव वाले, सबै सुनो, हमार बिटिया कलेक्टर बन गए, कलेक्टर बन गए हमार बिटिया। देखियो मटका, आज हमार छाती गर्व से चौड़ा होइ गए, हमार बिटिया कलेक्टर बन गए। सुनो गाँव वाले, हमार बिटिया कलेक्टर बन गए, कलेक्टर। हाँ अम्मा, तुम्हारी बिटिया कलेक्टर बन गई है। देखो भाई बहिन, आज हमार छाती गर्व से चौड़ा होइ गए, हमार बिटिया कलेक्टर होइ गए। यही के नाते कही थे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अगर हम अपने बिटिया के इतने मेहनत मजदूरी से ना पढ़ाए होइत, तो आज हमार बिटिया कलेक्टर साहिब नाई भय होत। जे रिश्ता काटे रहा, तो एकर फोन आए हमरे लगे कि हम तोरे बिटिया से रिश्ता करा चाहित है, लेकिन हम ओसे खुद रिश्ता काटा चाहित है, हम ओसे खुद नाई शादी अपने बिटिया करा चाहित है, काहे से हमरे बिटिया लायक उनके बेटवा खुद ही नाई है। हमार बिटिया इतना काबिल होनहार है। देखे भाई बहिन, हमार बिटिया कलेक्टर होइ गए, हम एक कलेक्टर साहिबा के महतारी होइ गएन। अब बिटिया जौन गलती भा हम्मा माफ कियो। अब भाई बहिन, अगर वीडियो हमारा अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए और जे सब्सक्राइब ना किए हो तो सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। अगर आप लोग सोचते हैं कि आपकी बहू बेटी आगे बढ़े तो आप बेटी बचाइए और बेटी को जरूर पढ़ाइए। शादी ही करना सब कुछ नहीं है, आप पढ़ाइए अपने लड़कियों को कि जिस मुकाम पे हम पहुँचे हैं उस मुकाम पे वो भी पहुँच सकें। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिएगा और जो हमारा वीडियो ना सब्सक्राइब किया हो उस जरूर सब्सक्राइब कर लेगा।